नहाए का होई तो अगियो न बरी होत है। तुम पिए पिए है ना, इहो न पाओ। तो ना पाई इतना बाहर ही चूल्हा चूल्हा उठाए थे। चला जाता हूँ मोर। बाहर दे दो तो जा देखत या। कमाओ या ऊपर ही देखता है। अरे दूसर बनाइ ली जी। या ऊपर ही बात है। दूसर बनाइ ली चूल्हा, ओका मारे नहीं चाहते। ना तो हिम्मत तो मारे। कहीं मारे कहत है भाई, ऊपर ही फिर एको ऊपर ही खा लेना जाता है। रोक ना है, पकड़ धरे वहा। इनका को तो लकड़ी तोड़ के हेर के लाए। कई दिन रात तो का 2:30 बजे जगाए, का करत रहे? कई दिन रात गैस भरा दे तो नहीं सुनती है। गैस खाना बनाइए, सब मनई चूल्हा बाने गैस ही फेरत है। तो गैस भरा होती जल्दी न होइ जाता। बनावा का हुआ, ये गरम भी करे के है। सब जन का तो लकड़ी हेर के लावे लागत है। लकड़ी न लावे तो ले चली बात करना पड़ता। हाँ, जाए पेड़ तो का चाहे तोरे ताई लकड़ी तोरी की। अरे देखिए का कही है। का कही है? पता पेड़ पर खाली नहीं रहता। नीचे कहाँ लकड़ी है? जल्दी जल्दी बनावा। बनाओ तो। आज पूरी खाना। पूरी भाई हम ना छान पाओ। मैं बनाऊँ तो ना, तो साग सब्जी कढ़ाई सही बाहर। हम खा ले तो बाहर दे। ऐसे न बनाई हम 12 बजे। आधा मनई चला जाए अपने अपने कार्य, इनके खाने बनत रहा है 3 बजे। दूसरे उनके कहाँ जाना थे? अम्मी के चाहिए देऊ। तू बनावत तो वह पूछत हमसे यहाँ। देऊ नहीं, तो दे देऊ, तू का छोट हो गया, तू का? जे बनावत हूँ देत है। अगला या तू ही दे देता। जमन का ग्राम तो का करे, चूल्हा में हलवे भया है। मैं को गदेला पूछे, हम बोलत ही त हमका खुदे भात लाग पियत हो, पी ले, नहीं नोन डाल। बोले के बाद ऐसे लागत है। डाला नहीं पनिया में, सब लास्ट सुलगिन जाए सब। ऐसे सुलग जाए। आज सब्जी बना, जिस तरह होटल में बना, तू इधर बनाया, नहीं खाब ना। अब जौन सहूर आ, तौन बनाओ। काहे सहूर इसरे? खाए को खाओ, नहीं जिन खाओ। अभी चले हुआ लिया। जाओ होटल में मंगा लो। तो जरा पिया है, कुछ है ही नहीं ना, पकड़ उतारे को। चिंटुआ का होई है? देख, मना करा, हिम्मत है ये नहीं ना, बस बोला इनके है। जब कहूँ जब कचर कचर करे लगी हैं। हम कचर कचर करते ही, कोई बनाते ही, हम कचर कचर करते हैं। राजा का खाना बन गया, उन्हन माँ जो सुगन बैरे कमाए गए, थोड़ी नहीं चूल्हा नहीं बैठा, अब सोए के उठा है। 10 बजे सोवे और ऊपर से आवत कहता कि बस करा, भर देता। अरे खावे का भी अपना चाहिए, जैसे का घर पे रह जाए। दूसरा बनाओ तो मेरी नहीं फेरेंगे। इधर अपना भोग धर के पानी अलग रहता है, अभी अलग रहता है। देखी तो आज तो कितना नीक बनाए देते हैं, तो कुछो न करे, कुकुरी ने कुछ नहीं। वहाँ देखा सब कुकुर बनाते हैं। तू खाओ तो जान ले कुकुर। हम कुकुर यही? कौन कहा कुकुर किया? दिखाते ही। हमारी लकड़ी से कहीं बात होए। कुकुर बिलार बनावे जी का। तो अपने कहो कुकुर न खाइए। तो हम कुकुर एक कहे ना, मनई थोड़ी कहते हैं। जे खाए वो कुकुर होई गयो। जे बनावे खुदे आटा है। हम तो कहा साबुन ना भाई। ये करा। पानी लेकर आ। हम पानी न लावे, इतनी दूर से आई, मैं थक गई। ना कहे के लावा जाई, लिया आई। सोवत बाटा 10 बजे के घरे में रह के। इनका लागत हुआ खेते से चले न, कहीं ये समय देखत ही, अब आवे समय होते तो लगा उठ जाई। ये के काम है। अच्छा, पानी डावा। तो भर मांगत है, पानी लेता बा तू। और बाल्टी धरी है, जा लाई आओ। बांध लियो, जब जरे लागे जो ना, कबू चला दी। बुढ़ापा ना भाई। हमारे के देख रहा तो का करे, तो का खानवे बनवे लागे। ना करे भाई। अच्छा, जौरे लेता हो, तो के पे चढ़ा दे। हम कुछ ना करब, खानवा तो खाब। अच्छा, निकारे तो हम धो लेबे, हमका ना पता कहाँ बा। घर छोड़ के चला गया का, भूत खा लेन का? का जैसे पता ही नहीं, ने घरे में रहबे नहीं करते। कहाँ रहत है? आसमान में? अब जहाँ से लावत रहे, वहाँ चुक गया है। जितना निकाल के दे रहे हो, उतना खत्म हो गया, दूसरा निकाला। तो डरात रात में न हो बेच ले, ज्यादा निकाल के दे दी तो। बे, तोहार कौन भरोसा, बेच लेबे करबे। तो फिर जा निकाल के लावा, नहीं भरोसा तो। नहीं देख ले तो गठरियो मान ले बेच ली। अब तू अगर हाथ मिल गया ना, बेचत मिल गया बनिया ना, तोहरा फिर दबका गिरे, बनियो दबका। जौन बोलाए रहा था। घर में तो टाइम बेना हम पसीना होता है। बेना हाथ, बेना वाला काम करे तब बेना हाथ कोई ना तो कभी। एक तो खाना बनाए में घर में लग पहले। बहुत गर्मी लागत। एसी लगवाई ले। कमाए के ना कुछ, गरमाता है। एक काम सही से इनके भा ना रहता है। ए, पानी ले आवे, दो सब्जी जरे ला, ई बार कहे, पानी ले दे दे। आप तो एक कुकुरो ना खाइए था सब्जी। माने एक दूर के बात है। अगर नीक के बन जाए तब तो ठीक है, नहीं फिर भावई के सब। कौन भाया वीडियो कॉल? ई बहुत बन जाएगा। देखिए, ये मूर्ति है। ये बा। तो ओका देबो न करो सब्जिए, हम तो नूने रोटी आ खाबो, चटनी नहीं। अरे बस बहाय देब उठाई के, ना खाब ना खाए देब। उनका चाय दे देवा है। निकाल दे तुहिन का। ए, जाइए तो निकाल ही सकत हो, इतना नहीं थकाई गया है। ला बेटी, न सुने, घूर गया। भाई, घूर हो भाई, घूर बनावे जुटा हम। अपना ये दो से आउबो भाई, और अपना पीन ले आया था बिट्टी। पूछे नहीं कि नहाए वहाए कि नहीं, चाय वाय पाऊ कि नहीं। आपा जुटा, आपा खा बढ़ावे। सोए के उठा हाँ भाई की। कै बजे सोया है? अब एका कैसे खोली? चिमटा से। जरूरत यह है। चिमटा पे लोटा धरे है। तो का हटावा? भाई माटी लागी है नीचे धर दे तो। बुढ़वा पे अपने धर दे। ये गिर नहीं जाए। कैसे गिरे? अड़ा ये। अब आई फिर अब तुहीं तो कहू मूड़े धइले। इनके। तो कहाँ धरी? ले तू पकड़े रहा। इनका एक मनई नौकर लगवाइ दे। No, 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 no. इसको काम इनका सही होत नहीं। ये एक काम कर ले। ए, उतारा था। तो हमहू का मारे जुटा है ये। जरतिया, का करी? तोका देखात नहीं ना? इनका देखाए ना, आँख नहीं ना, मारे न टाठी। कहाँ लाग तोहरे? का आन्हर रहा, का टाठी देहा टाठी? हुआ नहीं। खाना बनावत हैं तो सबको मरबे करी हैं। ऐसा जाएंगे, बरबरा जी। बरबरा ना भाई, बहुत आपका उठाओ तो। मारे इतने जोर। ये आए बेकार है। का करे, यहीं बैठी नहीं है, अंदर ही है। लाग अबे का तो यहीं बैठी है।